मुझे अम्मा के घर जाना है, मुझे अम्मा के घर जाना है। हाँ, मुझे अम्मा के घर जाना है, मुझे अम्मा के घर जाना है। अरे ललका जीजी, जल्दी करा, जल्दी करा, करहिया तउकि गई बाटे। अउ दुइये चार पूड़ी बची बाटे, पुड़िया कुल छनी गए। यही क मारा कहत रहन कि हाली हाली पहिले सब्जिया काटि दिया, तब दूसर टहल करा। त चली गई भैंसी कोयर छोड़े। त काव करी रे दखिनाही, अबे ना कोयरवा छोड़ी त वहू ताईं बुढ़िया चिल्लाती। अच्छा त फिर काटा, हाली हाली काटा, काटा, झटपट छौंक दी, सब्जी होइ जाए। अरे हाँ बहिनी, हमहू जल्दी केहे हई, जानत हई कि चले के बाटे नैहरे। हाँ? जरा जाए बड़की जीजी का जानी कहाँ उड़ी गई। ए, इनका तो नाहीं पता चलती। ललका जीजी चाहे देखी, इन्हीं बड़की जीजिन के जाती देरी हुए। हाँ, जौने का मारा तो हमरे सबन का छूट दइ दिहन कि तू जा तैयार हुआ, हमरे सब खाना वाना बनाइ ली हाली हाली। तो ना बहिनी में सजिन बजिन नाहीं भई। लाल गरारा, आ, आ, मेरा लाल गरारा। अरे झूम झूम के, घूम घूम के इसने सबको मारा, ले ले सबकी खैर। आह, गरारा लाल गरारा, ला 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 ला, मेरा लाल गरारा। वे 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 वे, मेरा लाल गरारा। अरे झूम झूम के, घूम घूम के इसने सबको मारा, इसकी चांदी की चमचम से सबका दिल है हारा। ले ले सबकी खैर, आह, लाल गरारा, ला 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 ला, मेरा लाल गरारा, ला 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 ला, मेरा लाल गरारा। अरे मोरी मैया, ई मोटकी कहाँ के तैयारी करती बा? अरे देख तो रे ललकी दखिनाही, हमार लहंगवा नीक बा? अरे जीजी, लहंगवा त नीक ही बा। मुला ई बतावा, एतनी देर ले तू खाली लहंगवा पहिरती रही? जा जीजी, एतनी देर में त हम पाँच दाईं तैयार होई थी, पाँच दाईं। अरे त काव करी बहिनी, एक दाईं साड़ी पहिरन त हमें नाय जमती रही, त हम कहन लाव लहंगवा पहिर के देखी। तब इहे लहंगवा कुछ कुछ हमका जमा, त हम कहन चली ललकी दखिनाही के देखाई दी, नीक लागत बा कि नाय, तब वही लागे पहिरी ऊपर वाला। जा बड़की जीजी, तू यही लगाए रहबो नौटंकी, हे नहीं तो। अरे आ जीजी, लहंगा बहंगा रहाई दे हो तू पहिरे का, जौने दिन बरतिया आवत वही दिन पहिरी लिए तू। कहाँ के तैयारी करत यहाँ कुल मिला? चला जाए, हमसे त कौनो बतउबइ नाय किहिन। चखबा बनि गा रे दखिनाही, बनि गे सब्जिया पुड़िया? हाँ, बनि गा। अब ठूस लिया दुइ चार थरिया, तब वही लागे तैयार हुआ। हे नहीं तो हरदम खाइन में दिमाग लाग रहे, का जानी केथू का ढीढ़ा होई गा बा। अरे दखिनहा भतार काटो, हम खाए ताई नाय पूछत हई। हम तो ई कहत रहन है कि पुड़िया सब्जिया तिनची ज्यादा बनाई, जने बूढ़ा संझवा के उहे खाए लिए, बनावे के ना पड़े उनका। हाँ, हाँ, जानी थी, तुमसे पहिले जानी थी, हम बना बनाई लिहन पूड़ी उड़ी। जीजी, बस उहे सब्जी खाली बनावे के बा, बस जानियो। अब सब्जी बनाए के हमरे सब फट से तैयार होइ जाबे और निकल जाब। तू घर जब मन कहे तब आए तैयार होइके, हे नहीं तो। अरे का तबले हम तैयार न होइ पाउब, अस बतावती है दोनों जनी। ए, एकदम से उहाई बनाई लिहे हैं। का रे ललकी, तै बुढ़िया से बताए तो नाय? अरे नाही जीजी, हम नाय बूढ़ा से बतायन। दखिनाही तै? अरे जीजी, हम सास सुनाई लिहन बुढ़िया से, सास। हाँ, बतावा ना जाए। हाँ, नाय बूढ़ा जाए ना दइहैं। अरे जीजी, जब बूढ़ा का नेवता करे नाय जाए दिहु, त अपने सबका जाए दइहैं? हाँ, यही के मारा त कहत है, कल्लम निकल लिया जाए, जब पहुँच जावा जाए, तब फोन करा जाए बूढ़ा के लगे कि हमरे सब चली आए नैहरे। हाँ, नाय बुढ़िया जानी जाए त निखराई न दे। हाँ? अच्छा, त ई मतलब रहा भतार काटिन, तोहरे सब जनी पतोह हुआ, त हमहू तहार सास हुई। अच्छा जीजी, अब खड़ी होई के लखा ना जानियो, झटपट जा तैयार हुआ। दखिनाही, त कराई हम तड़का दे, हम सब्जी धोई के लइके आवत हई। ला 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 ला, ला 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 ला। आ देखियो ना, तड़कवै जरी जाए, बैठ के मार ला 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 करती है। ए, नहीं तो। हाँ? अरे ललका जीजी, तड़कवा जरे वाला बा, सब्जिया धोए के लावा जल्दी। जाई बहिनी, नैहरे में नेवता मिला बा, एक हफ्ता जम के खावा जाए नेवता, तब पहिले आगे लौटा जाए। एकदम से उहई समझ ले हैं, बूढ़ा का कौनो बैलुआ नाय। न पूछब न जांचब, जहाँ मन कहे तहाँ आवे, जहाँ मन कहे तहाँ जाए। भतार काटिन, जा भतार काटिन, देखी त कैसे जात हो। तहरे सब जनी डारी डारी, त हम पात पात। बतावा बहिनी, एक्कौ आखर नाय पूछी एक्कौ जनी कि अम्मा नैहरे जाब हम, नेवता परा बा। अपने तीनों जनी तैयारी का प्लान बनाइ लिही। आवा नानी, आवा। आज की तो तोहरे सब जनी नैहरवा जाबू, अब की तो देखा का होत है। का कही बहिनी, बेटवे कुल चला गए परदेस, अपनी अपनी नानिन का हमरे कपारे पे छोड़ के चला गए। मारत ही है अघुआए देती है बहिनी अघुआए। कहाँ ले रखाई बहिनी, कहाँ ले रखाई? एक ठी मटकी बा भैंसिया, सबसे ज्यादा खतरनाक तो उहै बा। हाँ। अरे मंडली भर का सरदार है नानी में, सरदार। चल रे ललकी, चल। नहीं बड़की जीजी, हम आगे ना जाब, पहिले तू चला। अच्छा दखिनाही, तही चलो अगवा। अरे बड़की जीजी, बूढ़ा तो दुआरवा ही बैठी है। हाँ? का कहत है दखिनाही? बुढ़िया दुआरवा ही बैठी बा? अरे हाँ जीजी, वह खटिया बिछाए के बैठी है। आही रे मोरी मैया, अब का होए? ओए का जीजी, चला बूढ़ा से बताई दिया, नहीं तो वो दिक्कत होए बाद में। हाँ, चला बताइन दी, अब तो तैयार होइ गई, तब का बूढ़ा रोकी पइहैं। मुला हे बड़की जीजी, एक काम करा। कवन काम रे ललकी? जीजी, लहंगा वहंगा दिया यहीं उतारी, नाय बुढ़िया देखे तो भड़क जाए। और का वा खुसुर पुसुर करती है तीनों मिला। हाँ, हाँ, निकाल, निकाल, धइ लिया, ई झोरा में भर लिया। चला बस चटकीलिया खिया पहिर लिया जाए। हाँ, सही कहती है जीजी, झटापट निकाल, झटापट। अच्छा, चला, अब चला। अरे अम्मा, हम बतावक भुलाई गए रहन है, हमरे नैहरवा से नेवता आए बा, नेवता। हमरे तीनों जनी का बुलाए हैं अम्मा, बुलाए हैं। तब अम्मा हमरे सब जात है, बाराती वाराती विदा कइके तब लौटा जाए। अम्मा टेंशन ना लिहू, खाना वाना बना के धई दे है, पूरी सब्जी बनाए ही खाए लिहू। तब अम्मा जाई हमरे सब। अरे अम्मा, तोहरी केतना नीक ई बूढ़ा, गाँव में केहू का बूढ़ा नाय है। हाँ अम्मा, बड़की जीजी सही कहती हैं। अरे बूढ़ा हमरे सब तारी गयन, तू है ऐसे सासु पाई के, इहे जान लिया। लेकिन आप ज्यादा ना बोला, ना बुढ़िया जान जाए कि मस्का लगावती है। हाँ? भतार काटिन, आए हैं हमरे मस्का लगावे। चला नानी, तू से कमी नाय है। अब भाई देखा हमार नौटंकी, पहुँचाए दी थी तोहरे तीनों जनी का नैहरे। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे मटकी हमरे पेटवा में पिराइला। अरे का होइगा अम्मा, का होइगा? अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, बहुत जोर पिरात बा मटकी। लिया ले, भाई जा हमाती। अरे राम हो, हाय दादा हो, मारेन। आ जरा जाए, अबहीं तो भली चंगी रही, कवन भूत पकड़ लिहिस बूढ़ा टूढ़ा के, है नहीं तो। खुशी मना के नैहरे जाती रहन, भेड़ पालती ही बूढ़ा। जा, जा, तू चली जा घुघुट्टा हा भतार काटो जा। हमार मटकी तो हइये बा, हमार सुई दवाई करावे के ताई। हमार मटकी थोड़ा जाए हमें छोड़ के। लिया ले, होई का कल्याण। लागत बा बहिनी, अबहीं कम असर परा बा, तिनची और तगड़े में नाटक करे के परे। अरे माई रे, अरे दादा रे, अरे बापा रे, अरे मटकी मारे रे। ए अम्मा, का भा? का भा, अम्मा, का भा? अरे ले चल रे, ले चल जल्दी, हमका अस्पताल ले चल। अरे नहीं मर जाब हम, अरे ले चल मटकी। अरे अम्मा, का होइगा? का होइगा तुमका? अरे जीजी, देखा पेटवा त नाय फूला बा, पेटवा। हाँ बहिनी, भिनब खवा बनाए रहन फुलौरी, अउ खूब हुमुक के खाए रही बूढ़ा। जाना थी बूढ़ा की बुढ़ौती में पेट कमजोर होइ जात, तब बा दलिद्दरवन खान खाए ले हब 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 पाँच थरिया फुलौरी। ले, अब चला भोगा कुली घरे। इनके मारा अब नेवतावा ना जाए। हाँ?